Ahmedabad to Lokmanya Tilak Terminus has arrived on platform number 1. Thank you. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 01068 KT Faizabad से चलकर लोकमान्य तिलक टर्मिनस को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है। धन्यवाद। May I have your attention, please? Train number 01068. गाड़ी संख्या 01068 KT Faizabad से चलकर लोकमान्य तिलक टर्मिनस को जाने वाली। नमस्कार, हमारे यूट्यूब चैनल पे आप सबके स्वागत है। फिर आप सब चलत जाए हमरे सब साथे गाँव, फिर मिली थे आप सबके गाँव से, फिर आप सबका ब्लॉग दिखाउब चल के अच्छे अच्छे से। मुंबई में जौन जौन अच्छा लागत है हमें, वहाँ सबका दिखाउब चला शॉर्ट वीडियो में। आप सब हमारे वीडियो में बना रहा है। देखो, ये मेरी गाड़ी खड़ी है, मैं जा रही हूँ गाँव। आप सबको चलना हो तो चलिए, तब तक चलती हूँ, फिर आप सबको मिलती हूँ। हाय दोस्तों, मैं कसारा घाट पहुँच चुकी हूँ। आप सबका दिखाउब चला पहाड़ वहाड़, हमरे वीडियो में बना रहा। आगे ब्लॉग चैनल देखत रहा, सब्सक्राइब करत रहा, कमेंट जरूर करत जाए, तब जाना देखत हट गया हमारा वीडियो। और सब जरूर से जरूर शेयर करा। और देखा यहाँ पहाड़ी एरिया दिखाई पड़त बा। अब देखा एरिया दिखात बा, पहाड़ी एरिया। देखा पेड़ो और दिखाता है छोटा छोटा। कुछ ना करे, बस सफर में ऐसे बैठ के आराम से बहरे के मजा, हवा ठंडा ठंडा। इधर देखा पहाड़ वहाड़ दिखात बा, दिखाई दे पहाड़ वहाड़ देख ले कितना अच्छा अच्छा दिखाता है, देखे में मस्त आवत है। देखा हम कसारा घाट पहुँच चुकी है। आप सब देखत रहा, जब ई बरसात में नाला दिखाता है आप सबका, ई बरसात में बहुत हरा हरा दिखाता है, बहुत अच्छा पानी ऐसे निकलत है। आप सब देखत रहा है कितना अच्छा पहाड़ी एरिया बा। ई कौन जगह है? कसारा घाट पहुँच चुकी है एकदम। पपीता के पेड़ो दिखान राजू यही। देखा कितना अच्छा पहाड़ है। आप सबका मेरे वीडियो में बना रहा है, आप सबका आगे नाली नाला। ट्रेनवा रुका करे तो फोटो खींचा करे जा, रुक रुक मजा आवे ना। हाँ, ट्रेनिया रुकबो ना करे, फोटो ना बनो ज्यादा अच्छी, लेकिन देखत जात हाँ, बस सुरंगियो आवे वाली बा। देखा सुरंग आई, जब आप सब देखत रहे तो अंधेरे में जैसे भूत दिखाता है, वही भूत निकलत है का हो? नहीं, ऐसे तीन सुरंग पड़त है। अरे राम। तब तो रतिया में ना देखान है हमें तो, हम तो एक दुइये ठे देखे के बाद हम सोई गए। अब लेकिन आप सब देख ले, ऐसे आवत है, हमें देखात है। आप सब देखत रहे कितना अंधेरा है। बना रहत जाए आप सब हमारे वीडियो में, हमारे ब्लॉग चैनल सब्सक्राइब करें, कमेंट करें और कमेंट जरूर करत जाइए, तबे जानब आप सब देखत रहत गए हमार वीडियो। कसारा घाट के मुख्य पहाड़ ये है, देख ले जाए आप सब, देखत रहा कितना अच्छा लागत है। थोड़ा पड़वा के चक्कर में ना रखा है। ये देखा तो घरो बनाए ले रहा है यहाँ। सरकारी केबिन है सब। अच्छा, अच्छा। ये सरकारी केबिन बनिया, देखत जाए आप, यहाँ पहाड़ कितना मस्त आए बा। इस सब कसारा घाट के पहिला अच्छा मशहूर पहाड़ ये दिखाता है। बरसात में बहुत हरा है। बरसात में बढ़िया हरा हरा दिखाए पड़त है। आप सब देखत रहा है, कबहूँ आवे मुंबई, हमरे साथे चलत जाए घुमाए। नदियो पड़े ना। यहीं खूब बड़ी के नदी हुआ है, अब देखा नदी नहाए को त आवत जा हमरे साथे। जे जे नहाए हमरे साथे बताए देत जाए वीडियो में देख देख। सबका अपना डूबब, सबका डुबाओ, नहवाए, नहवाए। इतना अच्छी नदी बा, बहुत लंबी नदी बा। देखत रहा। पहाड़ी एरिया में ऐसे नदी झरना होत है। आप सब देखत हैं हमार मध्य प्रदेश में है, मध्य प्रदेश में पहुँच गई। आप सब देखत रहे मध्य प्रदेश में। आगे हम और कुछ दिखाई जाते हैं आपका। जात में देखा ही मध्य प्रदेश का पहाड़ है, इधर दूर तक देखा है आप सब, कितना अच्छा बना है। अब इसके बाद प्रयागराज में आएंगे। देखिए, हम संगम पहुंच गए हैं। काहे गंगा माई जड़वावत हो? आप सब गंगा जी के प्रणाम कइ लेत जा। हम तो भाई कइ लेहे है, नमस्ते गंगा माई के है, लेकिन गंगा माई बहुत जड़वाए हैं। ये हम प्रयागराज पहुँच गए रहे, तब के वीडियो दिखाए पावत है भाई, अंधेरा होइ गया और सब ना दिखाए मिला। आप सब बना रहे हैं भाई, और आगे हम अपन घर के सीन दिखाई थे। देखिए गाइस, मैं पैदल चल रही हूँ गाँव, मुझे नसीब नहीं है गाड़ी की। देखो, अब पैदल पैदल चल रही हूँ, 1 घंटा और लगेगा गाँव पहुँचने में अपने। फिर आगे देखती हूँ, आप सबका सहयोग रहे ऐसे बराबर हम लोग के साथ, अच्छा लग रहा है आप सबको देख के। चलो, देखा, अगर हमें गाड़ी से न लइ चलबे भैया, देखा पीछे ट्रैक्टर आवत बा कि ना, हमरे ट्रैक्टरे बैठ लेब दोस्तों, देख लेत जा, हमें गाड़ी से ना नसीब बा, ट्रैक्टरे बैठ के जात है, तू सब देखत जाया। चली ट्रैक्टरे बैठ के। नहीं, अब तोहरे देवरू आवत हा, सामान लइगा, हाँ, आवत हा। ठीक बा, तो देवरू आवत हैं, देवरू के साथ ही चलते हैं, देखते हैं। ये देखा, ट्रैक्टर वाले हैं, लेके जात हैं, लखत चला जात हैं, इना देखत हैं, बैठाए चली, इनहू ना बैठाए हैं। माटी ढोए हैं। जब 10 झोरा लेके अउबू तो के ढोए तो हैं पहले। एकदम अंगना ही हो गया, कोनो बात नहीं ना, सब गए हैं बैग छोड़े, बस अपने गाँव पहुँचे वाली है भाई। गए हैं, इतना फरे हैं। तूर ली का हो? नहीं, चला घरे मिले से। अरे काका, तूर ली राजू, इतना नहीं फुलाता है। वैसे खेतिया उतनी अच्छी ना बा ना अभी। अरे अच्छी ना, लेकिन मटरिया बा। हाँ, देखा, ई सरसों गजब बा। देखा दोस्त, हम सब पैदल चलत हई, हमरो सपोर्ट करत जामो, कौनो गाड़ी ओड़ी चले लागी कहियो निक से ना, पैदल ऐसे हम मर जाबे, कब तक चलब हम पैदल पैदल? तो सबके सपोर्टो ना देत है, हम का करब? कहिया देत जाबे सपोर्टो, बता देत जा बस। देखा सरसों। देखा धूपो लागत है, मुड़ डाई दुपट्टा धोती ओढ़े। देखा इधर सरसों राई, इधर देख ले, जितनी राई, इतनी अच्छी राई है, का बताई, जितने बखानी उतने कम है। ये कौन सा गाँव बा? मल्लेपुर। मल्लेपुर पहुँची है अपने हम। ये मल्लेपुर गाँव बा। हम प्राथमिक विद्यालय मल्लेपुर पहुँची है। आप सब देखत रहा है हमरे वीडियो में। भाई 1 घंटा हमें घर पहुँचे में लागे, तब तक सपोर्ट देहे रहा, कल्ले कल्ले चलत है। आगे हमरे देवरऊ आवत हन, बैठाए चली, ठीक बा, ना बैठे पैदल चलत चली चलब, कौन टेंशन बा? मारे गाड़ी खड़ी बा का दादी, केस लगत हो, भले हो? हाँ, मैडम जी पढ़ावत हो, लड़के यहाँ खड़ा हैं, पढ़ावत का हो? का बेटा पढ़त है या? पढ़त है? पढ़ाई होती है? चलो ठीक है, फिर मिलते हैं आप सबसे, बाय। देखो, हमार गाड़ी आई, बंद कर दो, आई हमार गाड़ी। देखा, गाड़ी बैठ गई है, तब भी एक ठो डिग्गी बैठ भाई। अपने घरे आई है। अब गाँव में आई गई, अपने घरे पहुँचत है, वहाँ गाँव से आई गई, चल फिर अपने घर।